फोटो नाहीं भेजेन, इतना गुस्सा, ब्रेकअप, इतने बात करती। अरे देखो, ऐसा करो। अरे साला, आपन कौनो इज्जतिये नाहीं। अरे यार, एक ठी फोटो ये तो मांगत रही कि तोहार घर दुआर खेती बारी, अब भेज दिए के रहा। अब कैसे भेजी? ऊ कहिस कि सोवत हो तो सपना भेजो, और जागत हो तो अपनी यादें भेजो, और बैठा हो तो अपनी फोटो भेजो। अरे तो भेज दिए के रहा। अरे यार, भेज दिए के रहा, भेज दिए के रहा। आ खेतम लोटा लइके बैठा रहन, भेज दिए के रहा। आ अब बताओ, कैसे भेजी फोटो? अरे तो कौनो पुरान फोटो भेज दिए के रहा। अरे तो रहे मोबाइलियम तब तो भेज दी, हम कब्बो अपन फोटोइये ना खींचन मोबाइलियम। आ काहे? आ एक से एक मोबाइल लिहन, आ 12-12 हजार के मोबाइल लिहन, लेकिन कुल में फोटोइया वैसे आवत है। आ काहे से भगवान हम जैसे बनाए हैं वैसे तो आइब। आ यही लिए हम फोटोइये ना खींचित है आपन कब्बो। अरे भूसी धई के पीटे उधार और चली गई वो पुन्नी उधार। अब मने केउ मैदान जात है तो के मोबाइल लइके जात है? आ अब बताओ तय का। अरे तो धइउ के तो नाई जाए लायक है, आ केउ पाई जाए दूसर केउ तो। अरे तो सब मैसेज वैसेज, चैटिंग वोटिंग, आ फोटो वोटो सब गैलरी मा से डिलीट कर दिए के चाही। अब ओका तो कह नहीं सकत हो, आ मूड़े प हाथ धई के भांटा यस रोवत हो, हमें बड़ी दया लागत है यार। आ काहे? आ खोपड़ी पे तोहरे धरा है का? आ जवन गहुरात हो। अरे नाही भैया, हम तो सुबेरे सुबेरे डिलीट कर दीत है सब, आ नाही तो कहूँ सो आँख लग जाए, भगवान के प्यारा हो जाओ। आ सुबेरे केउ देखे, आ भैया ऐसन ऐसन चैटिंग, ऐसन ऐसन फोटो, आ त सुबेरे यह सब कहिहैं कि भैया ऐसन तो देखात नाही रहा है। आ लेकिन बहुते हरामी रहा हो। हाँ, लेकिन बात में तोहरे तो दम है हो। हाँ, लेकिन फुलगेना अगर इहे में करिहै ना, तो हम दूसर लड़की पटाई लेब। और दूसर लड़की पटाइब, ई मेर पटाइब कि ऊ स्कूटी चलाई ले। अरे ये हमें सोचे वाले लड़कन से, आ स्कूटी चलावे वाली नहीं, साइकिलियो चलावे वाली नहीं मिलती। आ ये हमें सोचे से। अब पियवर जहरवे बोलत हो बड़के बप्पा, आ सबके काम बतावत हो और आपन काम नाहीं देखते हो और पूरे गांव में अगिए लगावत हो। आ सबके साइकिल पंचर कर देबो और सुखे काका के खूंटा उखाड़ देबो और बुद्धू काका के मड़ई उजाड़ देबो और ओकरे बाद में हमसे पूछबो कि बताओ कलुआ का भय। आ गांव के मामला के का हाल बा, तनी सुनाओ कुछ। अरे पहले सोचो समझो आ फिर कौनो फैसला लियो। आ देख कलुआ, तै हमरे तकिया जैसन है, आज मुश्किल में सीना से लगाई लीत है और दुख मा चपक के रोई लीत है और आंसू पोंछ लीत है और खुशी में गले लगाई लीत है और गुस्सा में लतऊ मार दीत है। अरे तोहार बात तो यह मेर के है। अरे उसके बिछड़ जाने के बाद तो मरने ही वाले थे हम, और फिर अचानक से याद आया कि उसकी सहेली ने भी नंबर दिया था। इसको कहते हैं कि आई गो अर्श से फर्श पर। यह हाल तोहार है। आ लड़की के बात किहो तो एक ठी बात याद आई गवा।